अवसान मैया की जय हो, जय अवसान मैया की जय। सभी बहनों को मेरा प्यार भरा नमस्कार। सब बहनों से राम राम। हम आपका आज एक अवसान माई का कहानी सुनावे जात ही। कहानी सब बहनिन सुने और सुन के कमेंट में बतावें कि आपका ई कहानी कैसे लगी। ज्यादा से ज्यादा शेयर करें और प्यार दुलार ऐसे बनाए रहें। बोला अवसानी माई की जय। एक जने रहे बूढ़ा बुढ़ऊ, उनके एक बेटवा रहा। बेटवा कतो कमात उमात नहीं रहे, तो महतारी बाप बेटवा के कतो दूरी जाए नहीं देत रहे कमाए। कहे, "नाही, एक ठी बेटवा बा, हम दूरी कतो कमाए जाए न देबे।" तो बेटवा कहिस कि जब हमार बियाह गौन हुई जाए तब तो हम जाबे। कहे, "नाही, तुका जाए न देबे।" तो अब भाई, अब धीरे धीरे, धीरे धीरे बेटवा बड़ा होइगा, बियाहे लायक होइगा। तो बियाहे लायक जो होइगा तो बपऊ तो कम करें, लेकिन भाई महतारी के जीव है, महतारी के जीव तो उनके अपने बुढ़ऊ से कहा, बूढ़ा कहा कि भैया का अगर कतो जाबो करिहें तो कतो जाए ना देहा। बहुत सीधी रही, बहुत अच्छी रही, अवसान माता के भक्त रही, पूजा पाठ बहुत करत रही, बहुत पूजा पाठ करत रही, बहुत सीधी रही। बेटवा के बहुत माना, एको मिनट आँखी से ओझल ना होए देत रही। बेटौनू कहा, "अरे माई, तू इतना हमका मोहात हो, अब बियाहवा हुई जाए, परिवार बढ़ जाए, तो हमका तो जाइन जाए के बाटे।" कही, "नाही, तुका नहीं जाए का, ये गाँव देश में कमाए के गुजारा होई जाए बेटवा, यहीं रहे तू।" बेटवा के तनी के कुछ हल्का सा कम दिमाग रहा। अब बेटवा महतारी की तरह रहा, जैसे महतारी रही सीधी साधी, से बेटवो रहा। बुढ़ऊ कहे कि अब बड़ भैया हमार बड़ा होई गया है, बियाह गौन कई दीन जाए। कही, "हाँ, ठीक है भाई।" अच्छा, बियाह करेन, पतोह आई। अब पतोह बहुत अच्छी, बहुत संस्कारी, पढ़ी लिखी, बहुत अच्छी पतोह। सास ससुर के अपने बहुत सेवा करत रही, बहुत अच्छी रही। अब सास के दोनों जने खाना पानी, चौका बर्तन करें, खाना पानी उनका दिए, उनका धोती पछारें, गोड़ हाथ मीजे, उनका खूब सेवा करें। बहुत बिटिया से ज्यादा ससुइयो मानत रही पतोहू का, काहे कि और तो बिटिया बेटवा और तो रहा नहीं, एक बेटवा रहा, वो एक पतोह आई रही तो ओका बिटिया की तरह माने। बिटिया के लिए तरसत रही, कही चला हमरे बेटवा बा तो बियाह करब तो बिटिया जब पतोह आए तो वही के हम बिटिया मानब। अब पतोहू के बिटिया से ज्यादा माने, भाई पतोहियो मानत रही, दोनों को माने से मान होत। जब पतोह मानत बा तो सास मानत बा तो पतोहियो मानत हैं। पतोहियो जौन बा बूढ़ा के अपने खूब प्यार दुलार से रखत रही बहुत। तो बूढ़ा जौन रही अवसान माता के भक्त रही, अपन बिफे बिफे जहाँ दूर दूरिया होए तहाँ जाए, अपन प्रसाद लेके आवत, पतोहू के अपने दिए। दोनों जनी सास पतोह खूब प्यार से रहत रही। अब ये देख देख उनके पड़ोसी के जितने रहे सब मेहरारू सब जलें, कहे कि भैया हमरे सबके घरे तो पतोह आई बाटी कि हमेशा लड़ाई ठाने रहती, आ इनके सास पतोह हम देखा एक दिन इनके सास पतोह से लड़ाई नहीं होत, एको दिन झगड़ा नहीं सुनाता, लड़ाई नहीं होत। पतोह बहुत मानत है सास का, सास कहीं भी चली जाए तो सास का सजाए बजाए के सास का पहिराए ओढ़ाए के तो भेजत, और न लड़ाई न झगड़ा कुछ नहीं। इतनी अच्छी पतोह मिल गई बाटे इनके सबके। देखा बूढ़ा के तकदीर, वैसे बेटवा बूढ़ा के सीधा, वैसे पतोह मिल गई, वैसे बूढ़ा सब सीधा है। लेकिन अब आरी बगल के मनई जौन बाटी, जौन मेहरारू रही भाई, केहू से देखा देख नहीं जात रहा कि इनके घरे काहे के लड़ाई नहीं होते सास पतोह से। तब एक दिन का भा कि बूढ़ा के नेवता आवा गाँव से दूर दूरिया के, तो बूढ़ा कही कि अपनी पतोहू से कही, "दुलहिन, खाना पीना बनाए के तू खाए लिहू, हम अउबे तो खाबे पूजा से।" कही, "ठीक है अम्मा, जब तू आए जाबू तबे खाबे, तो बिना तोहरे रहे हम ना खाबे।" कही, "ठीक है भाई।" अब सास तो चली गई दूर दूरिया के नेवता में। अब हियाँ पड़ोसिन के ताल बुलुक्की ला के इनके घर में हम लड़ाई लगवाई। इतनी सीधी पतोह बा, इतनी संस्कारी बा, लड़ाई नहीं करते, तो इनका कुछ न कुछ हम भड़काई कि लड़ाई हुए। केहू के घर के, केहू मनई के, पड़ोसी के सुख नहीं देखा देख जाते। तो अब भाई आई चुप्पे चुप्पे, कही, "दुलहिन का करती है?" कही कि "कुछ नहीं अम्मा, आवा बैठा।" अच्छा बैठाई उठाई, पीढ़ा पानी दिही। कही, "दुलहिन, हर बिफे क तोहार सास चली जात ही तोहरे ऊपर सारा कारबार छोड़ के, कैसे तू करत हू? काहे उनका बोलतू नहीं?" कही, "काहे का कौन काम हमरे घरे बा, जौन हमही सब कई डारी थे तो हमार बूढ़ा का करिहें? हमार अम्मा, हम अपने अम्मा का कुछ नहीं करे दे। हमार अम्मा खाए पी के अपन बैठत ही, हम उतना कामे नहीं ना, हम चार परानी है ये ही, चार परानी, छोटा परिवार, सुखी परिवार, हम चार जने ही अपन, हम इतना काम तो हमका कुछ नहीं है, हम कई लेत है।" कही कि तोहरे घर में लड़ाई झगड़ा तोहरे बूढ़ा नहीं करती तोसे? कही कि काहे के लड़ाई झगड़ा करिहें? कही कि सबके घरे भैया हमेशा लड़ाई झगड़ा होत रहत। तब पतोहियो के सिखावे लगे, कही कि आज तू का किहू कि बूढ़ा तोहरे अइहैं, और तू दाली में नून खूब ढेर के डार के और दाल परस दिहू, खा परस दिहू। जब बूढ़ा कुछ बोलिहें तब लड़ाई करियो। कही कि अब ठीक है भाई, सिखाई देव तब भवानी मान जाती, तो नई नवेली दुलहन साल 6 महीना का आई रही, वो अपन लड़िका यू बुद्धि रही, अपन मानी गए। अब बूढ़ा जब आई दूर दूरिया से तो कही, "अम्मा चला खा।" अब उनके बात, उहे पड़ोसिन के बात याद आई गए। तो नोन मिलावे के जौन कहे रही, तो उहे नोन मिलाइ के दाली में, सब्जी में ढेर ढेर नोन मिलाइ के दइ दिहिन। दइ दिहिन भाई, अब इनका तो अवसान माता के कृपा है बूढ़ा के ऊपर। अब वो भाई, अब दाल में, सब्जी में, सब में नोन मिलाइ के जो दइ दिहिन, बूढ़ा रोज एक रोटी खात रही, दुई रोटी खात रही, वो दिन चार रोटी खाई। बखान बखान कहीं दुलहिन, आज तो बहुत बढ़िया सब्जी बनाए है, आज बहुत बढ़िया दाल बनाए है। बखान बखान बूढ़ा सब खाइ गए। तो पतोहियो कहत हैं कि वह आई रही बगल के हमरे हियाँ लड़ाई लगवावे, हमहू पागल होई के अपने बूढ़ा के सब्जी में नून डार दीन। अब अम्मा हमार इतनी सीधी, इतनी बउरही, एक शब्द नहीं बोली, लड़ाई करे के, के कहे, आ ये सब जनी तमाशा देखे के बरे उत्सुक हैं। अब हम इस गलती ना करब, अब हम अपने अम्मा का हम एतरा ना देबै। अब बूढ़ा भाई खाए पी के अपने गई, पहुड़ी गई। फिर दूसरे दिन बूढ़ा दुआरे बैठी हैं, ये काम करती हैं, तब सब मौका लखत हैं कि देखी पूछी जाए कि लड़ाई तो नहीं भई इनके घरे। सास पतोहू से इतना प्यार कि इनके घरे लड़ाई झगड़ा होबे नहीं करते, कोनो बातें नहीं होते। अब धीरे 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 जौन बा साल 6 महीना फिर बीता, साल 6 महीना बीता तो बुढ़ऊ खतम होइ गए। कोनो परेशानी होइ गई उनका, कोनो तकलीफ होइ गई, बुढ़ऊ खतम होइ गए। बुढ़ऊ खतम होइ गए, बूढ़ा ऐसे बिलिख बिलिख रोवे, बिलिख बिलिख रोवे, यही पेड़े के तरे जाए के बैठ के रोवे, वही पेड़े के तरे जाए के बैठ के रोवे, बिलिख बिलिख रोवे बुढ़ऊ के बरे कि अबे तक हम अवसान माता के पूजा में जात रहे, अब ऐसे होइ गए, हमका के पूछे। पतोहियो समझावे, कहे अम्मा रोवा ना, हम सब तो है ना, काहे तू चिंता करत हुआ? सीधी इतनी रही कि बिना मोहे के बेचारो। बुढ़उआ छोड़ के चला गए, बेटवा पतोह दुनो जने समझावे लगे, कहे माई रोवा ना, हम सब तो वही। ओकरे बाद का भा कि कुछ दिन बाद भाई बेटवा परदेस चला गा। बेटवा परदेस चला गा, महतरियो रोकत रही कहीं कि न जा बेटवा के, लेकिन कहे अब धीरे धीरे खर्चा बढ़े, जाए के परबे करे भाई, बेटवा परदेस चला गा। बूढ़ा के पूजा नहीं छूटत रही, बूढ़ा के आदमी खतम होइ गए रहे, लेकिन बूढ़ा पूजा नहीं छूटत रही। बैठ तो नहीं सकत रही सुहागिन में, लेकिन जाए कथा कहानी सुने, पानी पत्ता पियावे, साफ सफाई करें, अपन जाए। वही के पुण्य प्रताप से उनका, अवसान माता के पुण्य प्रताप से उनका इतना सीधा बेटवा पतोह परिवार सब मिला रहा। बूढ़ा सास पतोह दुनो जनी आराम से रहा। अब उनके बगल वाली सब लड़ाई लगवावे परे फिर आई, कहीं अब तो बुढ़उओ नहीं ना, बेटवा परदेस चला गा बा, अब चली बुढ़िया से, दुनो सास पतोह से लड़ाई लगवाई। फिर आई, कहीं कि का दुलहिन, का बात यह है, आजकल बहुत शांत शांत रहत हू, का बात है? कहीं का करी, अब हमार बुढ़ऊ हमरे खतमे होइ गए, हमरे आदमी हमार परदेस चला गए, आ दुई जनी सास पतोह ही, दुनो जनी बनाए खाए लेते, अपन शान से रहित है। कहीं बिहान तोरे बूढ़ा फिर जइहें, अवसान माता के पूजा में जइहें, कथा कहानी कहा सुने, तू का किहू, जब कहिहें कि ला दुलहिन हमार धोतिया दिया, तो बीचे से उनका कैंची से काट के नई धोती तो दिहू, तो बरबरइहें बोलिहें तोहर का, तो लड़ाई करू तू। अब पतोहियो कहत हैं, अब बतावा, अब इतना हमका एक दाईं लड़ाई लगवाई, अब फिर आई हैं। तो पतोहियो कहीं अच्छा इहो कह के देख ले, सास तो हमार इतनी सीधी है, हमसे तो लड़ाई करबे नहीं करती हो। इन्हों सबका कहा कह के देख ले, तो का कहीं कि कहीं दुलहिन, दुलहिन कहीं का, कहीं लाओ जल्दी से हमार धोतिया दे दिया, नहा ली जाई, पूजा शुरू होई गई हो जाई, कहानी वहानी सुनी आई जाई। बूढ़ा के बहुत श्रद्धा प्रेम रहा, उनका बहुत भक्ति रही अवसान माता के प्रति। तो जाए अपन कथा कहानी सुने, तो कहीं लावा लावा दुलहिन दे दिया, तो वो का कहीं पतोहियो जौन धोती, नई धोती रही, ओका बीचे से कैंची से काट दे रही। अब बीचे से कैंची से काट के वह धोती उनका दे दी, दुइनो पल्ला पकड़ा दी। तो जब बूढ़ा खोली धोती पहिरे लागे तो कहत हैं, "ए दुलहिन, ई तो धोतिया कैसे फाट गए बाटे, दूसर धोती दे दे दुलहिन।" एक शब्द नहीं बोली कि कैसे फाट गए, कैसे नई धोती खराब होइ गए, का कैसे, कुछ नहीं बोली वे बूढ़ा। कहीं दुलहिन ई धोतिया फाट बा, कैसे दूसर धोती दे दे दुलहिन। पतोहियो दूसर धोती दीन तो सास पहिर के चली गई। सास पहिर के जब चली गई तो फिर वह पड़ोसिन आई इनके घरे दौड़ी दौड़ी, कहीं का भा, धोतिया जैसे बताए रहे वैसे काट के देहू? कहीं चुप रहा, सब जनी हमरे घरे आग न लगावे आवा करा। हमार सास इतनी सीधी, बिना मोहे के सास, बिना मोहे के बाटी हुए, बेचारो बुढ़ापा मनई उनका हम सताए, हमार जब उनका सताउब तो हम सुखी रहबे? हमार मनसेधु इतनी दूरी परदेस गा बाटे न, हम सास के सेवा ना करब, सास से अपने लड़ाई करब, झगड़ा करब तो हम सुखी रहब, हमार मनसेधु सुखी रहिहें? खूब उनसे बोली, उन्हीं से लड़े लागे, उन्हीं से बोली, पड़ोसिन से अपने बोल के भगाए दी, कहीं जा अपने घर के देखा, हमरे घर के न देखा। हमका तू सबनी पागल बनाए हो, नई नवेली रही, साल 6 महीना पहिले इसे हमका भड़कायू, आ फिर आज आई है भड़कावे, चली जा हियाँ से, भाग जा। भाई अब वो चली गई, चली गई, दाल गलाई नहीं गली उनके, सोची कि लड़ाई लगवाए दी सास पतोह हम लड़े। यही से कहत हैं केहू के बात सुने के नहीं चाहिए। तो भाई जब बूढ़ा आई और प्रसाद उरसाद लेके आई तो अपने पतोहू के दिही, कहीं लिया दुलहिन प्रसाद खाई लिया, कहीं हाँ अम्मा। और रोज जब बूढ़ा पूजा से आवे तब दुलहिन उनके सास, उनके पतोह जौन रही, वह गोड़ धरत रही सास के, सास के गोड़ धरे, आशीर्वाद लिए, आशीर्वाद लेके खाना पीना दिए, खाए पिए, अपन दुनो जनी आराम। बतावे लागी, कहीं अम्मा हो, कहीं का दुलहिन? कहीं एक बात बताई तुसे, कहीं हाँ बतावा। कहीं जब तू कतहूँ चली जात हू, पड़ोसिन एक जनी बूढ़ा अम्मा जौन बाटी, वो नहीं का जब मौका मिलत है तो आए के हमका वह भरे लागत, भरे लागत है, कहत ही ऐसे अपने सास के के साथे करा, वैसे करा। लड़ाई हुए, हमरे तो चार चार ठी पतोह आई हैं, हमका जूड़े रोवा रोटी नाहीं देती, उससे दू जनी से कैसे लड़ाई नहीं होते? ऐसे हमका कहे लागे कि ऐसे बूढ़ा का खाना न दिया, नोन भर के दे दिया, धोती वोती चीर दिया। अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, दुई दाईं तोहरे साथे हम इतना बड़ा गलत काम कइ दे। अम्मा, हमरे गलती के क्षमा करा। ऐसे आय आय हमका सब जनी भड़काई। भाई ससुइयो चुप्पे रही, कहे कि बच्ची, हम जान गए कि केहू तोहका भरे बा आए के, तबे तू ऐसे काम किहे है, और तू इस तरह काम तो कबो नहीं कइ सकतू। जब हम तोहका बिटिया के तरह मानत ही, केहू हमरे दुलहिन के कान जरूर भरिस, जरूर भड़काइस, तबे हमार दुलहिन इस तरह करी। अब भाई सास के रहाइस नहीं बे, सास सीधी तो बहुत रही। अब पतोहू के बात सुन के पड़ोसिन के लगे अपने चली गई, कहीं बतावा कि तू हमरे घरे पहुँच गयू, हमरे पतोहू के भड़कावे बरे। तू ऐसे ऐसे हमरे पतोहू से जाए के केहू के नोन डार दिया, खानवा न दिया। हम चाहे कितनो हमार पतोह गलती कइ दे, हम ताला कुंजी न मारे जाई, न कतो हाथ पकड़े जाई, न कतो कुछ बोली, सब छोड़ दे ओकरे भरोसे। तो हमार पतोह के तभी न लड़े। तोरे घर में जैसे बा वैसे तोहार पतोहिया वही देख के लड़त बाटी। अब उनके पतोहिया कहे लगी, हाँ अम्मा सही है, इन्हीं में गलती बा। वही लागे फिर वो पड़ोसिन उनके रही जौन सिखावत रही आए के, इनके गोड़े गिरी। कहीं भाई जान गइन कि पूजा में अवसान माता के में सब बहुत शक्ति बाटे। तू इतना दिन से पूजा करत हऊ, पहिले पूजा करत रहू, आजो करत रहू, यही नाते तोहार परिवार इतना अच्छा मिला बाटे। हे अवसान माता, जैसे इनके परिवार में लड़ाई झगड़ा नाई होत बा, सास पतोह मिलजुल के रहत ही, ऐसे माता रानी हमरो घर में हमरे पतोहन का सद्बुद्धि द्या, हमरो पतोह सही से रहा। तो बूढ़ा कहीं अपने घर में सद्बुद्धि अगर पतोहन के लावे के होए, अवसान माता के पूजा करा, अवसान माता के मनावा, उन्हीं के मानता माना, तो मानता जो मान लेबू तो तोहरे घर में लड़ाई झगड़ा ना होए और केहू के बात ना माना। अपने पतोहन का बेटियन के तरह मान के रखबू तो कबो लड़ाई झगड़ा ना होए। तो वही लागे उनके पड़ोसिन मानता मानी और इनके गोड़ खूब धरी, कहीं आज हमार आँख खोल दिहू, आज से हमहू अवसान माता के मानता मानत ही, हमार मानता अवसान माता पूरा कइ देइहैं, अवसान माता के पूजा करब। बूढ़ा का गोड़ धरी, बूढ़ा अपने घरे आई, बहुत बरकत होए लाग, दिन दूना रात चौगुना, काहे कि बूढ़ा के अंदर छल कपट रहा नहीं, न केहू के प्रति ईर्ष्या रहा, न दोष रहा। इनके बेटवा कमाए धमाए के खूब सारा धन लेके परदेस से लौटा। विधि विधान से बूढ़ा अपने पतोह से कहीं कि दुलहिन तुहूँ दूर दूरिया अवसान माता के चबवाए द्या। इधर यहू चबवाई बूढ़ा पतोहू से कहि के, उनके पतोह चबवाइस खूब बढ़िया से दूर दूरिया गाँव भरे के मेहरारू बोलाए के, और उहे देख के उनहू सबके मनोकामना पूरी होइ गए। अवसान माता सद्बुद्धि दे दी, लड़ाई झगड़ा उनके घरे जब खतम होइ गए, सब बंद होइ गए। दूर दूरिया चबवाई, कथा पूजा सब किहीं, अगियार किहीं, उनहू के पतोहिया अवसान माता के माने लागे। हे माता रानी, जैसे उन सास बहू के सद्बुद्धि दिहू, मनोकामना पूरी किहू, गलती क्षमा किहू माता रानी, वैसे माता रानी सबके घर में ऐसे चमत्कार करा माता रानी, सबके साथे करा, सबके साथे ऐसे अपन आशीर्वाद बनाए रहा। हे मैया रानी, अगर हमसे कौनो गलती हो तो हमरे गलती क्षमा करा माता रानी। बोला अवसान माता की जय। आप सब भैया बहिनी कहानी सुने और सुन के कमेंट में बताओ कि आपका कहानी कैसे लाग। और ऐसे ही प्यार आशीर्वाद बनाए रहे, आपके आशीर्वाद से ही सब होत बाटे माता रानी, सबके साथे ऐसे चमत्कार करा। बोला अवसान माता की जय।